हाँ, दादा। उ लिहे पिपिया बजावे। पिपिया बजावे? पिपिया, हाँ। अरे। कहा हम ऐलान करी थे कि सपने में देख, अरे उ सपने में बाबा दाई थोड़ा यार। हाँ? सुनो, सुनो, सगरी गाँव वाले, रतिया में सपना देखा रहे कि बाबा यहाँ इनाम बटिहैं, बाबा यहाँ इनाम बटिहैं। बाबू। सपने में देखा रहे बाबा इनाम बाँटे आवत है। जलेबी बाँटे का थी? सपना में कोई बाँटे आवत है यार? तब का, हम सपना देखा रहे बाबा इनाम बाँटे आवत है। सुनो, सुनो गाँव वाले, आपके गाँव में चमत्कारी बाबा आ गए हैं। मुफ्त में इनाम पाइए, घड़ी पाइए, साइकिल पाइए और बहुत कुछ इनाम से आपके गाँव में आ गए। बजा तेज तेज के, गाँव के लोग इकट्ठा हो जाइए जल्दी जल्दी, आपके गाँव में आ गए चमत्कारी, मुफ्त इनाम पाइए। बहुत ही घड़ी है, साइकिल है, बहुत कुछ सारे इनाम। आ जाओ, आगमन हो चुका है चमत्कारी बाबा का। हम कहित रहा चमत्कारी बाबा आइ गए, तो गाँव पधार दिन बाबा आइ गए। अरे बाबू, तुम्हारा बात तो सच निकल गई। बाबा का आवे रे गाँव में। बाबा आइ गए हैं। तब जलेबी खाए मिली लागत है। जलेबिया खाती मार तरसे हो। अरे दादा, ए तो दादा खड़े हैं, चलो दादा पास करने चलिए। अरे दादाजी। हाँ। भाग चमकाइए, 49 रुपया डालिए पेटी में। बाबा प्रणाम। अरे, अरे, नमस्कार, खुश रहो, खुश रहो। देखो भैया, हम तुमसे कहित रहा कि बाबा हमरे सपने में जौन आ रहे हैं, देखो, हाँ, ये हकीकत होइ गया, होइ गया। अरे बाबा, जलेबी। जलेबी? हाँ। अरे जलेबी छोड़ो, साइकिल पहियो, टीवी पहियो, घड़ी पहियो, मोबाइल पहियो, रुपया डालो इसमें और अपने किस्मत का चाबी तुरंत लेके जाओ। डाल दिया फिर भाई। तो निकल लेके धीरे से फरार हो। ये भैया, पैसा तू डाल दिया, अगर ना निकला तब का करियो? अरे बाबा, बताओ। अरे नहीं निकलेगा तो तुमको हम दोबारा पर्ची देंगे शाम के। दोबारा पर्ची दे? हाँ, दोबारा पर्ची अगर नहीं निकलेगा तो दोबारा पर्ची तुमको दिया जाएगा। अगर वो ना निकला तब? निकली कैसे ना? हम तो बताई, ना निकली तो आपका पैसा वापिस हो जाइए। ना निकली तब का करी भाई हम? ना निकली, पैसा वापिस कर दे, शाम के करवा देंगे। शाम के बाबा? शाम के वापस करवा अरे, शाम के आपके लकी लग जाएगी, फोन आएगा आपके ऊपर। ठीक, ठीक। कि भैया आपका टीवी खुला है, टीवी लेके आओ। सपना तो तुहिन देखे रहा बाबू। सपना तो हमार बाबू सच होइ गा रहा है, हम टीवी निकल जी तो बहुत अच्छा रही है। अरे ई बाबू तुम का, टीवी ना निकारे, बहुत गड़बड़ होइ गए भैया। अरे तब बाबू का निकारी, जलेबी? अरे घड़ी है, साइकिल है, मोटर गाड़ी है, ये सब इनाम में निकारे भैया। बाबू। हाँ। अरे आपकी अंगूठी बढ़िया है, इतनी का दे दिया जाए हमको। ये अंगूठी ना देबा, बहुत मेहनत से अंगूठी मिला। हमार काकी देगी ना, काकी। ओ, चलो ठीक है, ओका चलते हैं, फिर शाम के फिर मुलाकात होगा। इनाम मिली कि ना मिली, बताओ। ओका इनाम मिलेगा। अरे बताई तो, उसको टीवी मिलेगा, टीवी, टीवी का हमेशा के लिए खत्म। ये टीवी ना दियो और बाकी कोई दूसर सामान दे। तो साइकिल ले लियो। हमें देखो कुछ ना चाहिए, लैपटॉप दे दो, लैपटॉप। लैपटॉप? हाँ। चलो तुमका लैपटॉप दे दो, टीवी दे दो, सब कुछ भेज देबे शाम के। ए, मिल जाए। बाबू, हाँ। ए बाबू, ई के शकल से लागत तो ना है कि टीवी दे दी तुमका यार। शकल से लागत है एकदम बेवड़ा लागत है। अब चलो, बेवड़ा लागे, कुछो लागे, अब चलो। यार, 100 रुपया डूब गया। बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। इनाम खोले वाला आवा रहा गाँव में? हाँ, आवा है भैया। तू तो खिलाए हो का? अरे भैया, 100 रुपया हमरो लइ गवा। अरे बाबा, उ सपना में देखी ना है, कहत रहा कि रात का देखा रहा है, और बाबा आई है, वो सबका एसी, कूलर, फ्रिज, टीवी सब दिया है। अरे बा, तुमहू फंस गयो भैया, वो कहत है कि हम दोनों टीवी देबे, एकर निकाल दी फ्रिज। अब मांगत है 15,000 रुपया। 15,000? हाँ, तो अब कहाँ पाई हम 15,000 रुपया? तो ओकर फ्रिज ले, वो ठगुआ। अरे वो तो लुटेरा हुए बाबा। अरे वही के दोस्त ही हुए जौन कहत हैं सपने में देखा रहा है। अच्छा। हाँ, वो मिलुआ हुए। मिल गया वो बाबू तो उनका बहुत मारी। अरे वो मिल जाए तो हम पटक पटक मारी और 100 के 1000 लेब। 49 के 50 लेब। अरे भैया हम का बताई, लूट गन का बताई ना। हाँ दादा। वो लिए पिपिया बजावे। पिपिया बजावे? पिपिया, हाँ। अरे कहा हम ऐलान करी थे कि सपने में देख, अरे वो सपने में बाबा दाई थोड़ा यार। सही है। अरे वो ठगुआ है, वही के मिलिया हुए। अरे दोनों हिस्सा बांट नहीं रही है भैया। अरे बाबू, हमहू 49 रुपया रखे रहन, हाँ। लेम चूस चूसे का थी। वो हमरो रुपया लेके चला गयो। हमरे गाड़ी में घुसेर दिस, 49 रुपया देव, अब धक दे तुमरे गाड़ी साइकिल खोले दी थी। का बताई, अब लड़का परेशान है, चिट्ठी मांगत है, तो हम रुपये नहीं बचा। अब ठगुअन चक्कर में ना आयो। ठीक है बाबू। हाँ, जाओ भैया, अब सबर करो, का बताई। रुपया दे दे तू लगा थी। ए भैया, सब रुपया रहे, उ लई गवा, हम का दे।